चुअता पानी लरिकोर भइलू धनिया। हाँ भैया। हाँ। ई रोड तुम्हरे पप्पा के है का? चले आवत हो, मुँह उठा के जौन है। तो का तुम्हरे पप्पा के है? शुद्ध सुर रहो ना, समझ लो मार ना पदार लेबे यहाँ। ऐसा है, ई रास्ता पर हो ना, तो ई का टैक्स दो, काहे निकलो रास्ता पर यहाँ? काहे दी? तुमरे लाती थोड़ो ना आई कि दी, अरे तुमका दे दी। सुन लो, हमरे पप्पा जौन है, 1990 में ही रास्ता बनवाए चले गए रहे, समझो? तो उनके हिसाब से रास्ता हमरे भैया। अच्छा, 1990 में बनवाइन रहा। और कब बनवाना है? चले जाना, मार के मुआए देबे। अरे मार मार बोटम लाद देबे, सुन लो, या फिर रुपया दो, एकर टैक्स दो जौन आया हो, या फिर वापसी जाओ, ना है, जाए ना आगे, समझो पहले? पता को बनवाइन है रोड? बताई हम? बताओ। नरेंद्र मोदी बनवाइन है। अरे वो हियाँ मूते ना आए हैं, समझो, हमरे बप्पा रोड बनवाइया है, समझो। अरे मोदी ना, ए, सुन लो, बोटम लाद देबे अब्बे तुरंत मारते मार। नहीं, चुप्पे रुपया निकालो, फिर पीछे भागो तो जौन है। रुपया ले आओ। हाँ, रुपया निकालो। फ्री में आवत है का? अरे, ई रास्ता फ्री में आवत है का, बताओ? हाँ? ई जमीन तुमरे है का? कही तो हमरे बप्पा सन 1990 में बनवा के चले गए रहे, वो मर गए, तो ओके बाद में हमरे तो जमीन भा यार। तुमरे अब्बा रहा होइहैं लेबर, और नरेंद्र मोदी सरकार के तरफ से पाइन है रुपया। अरे यार, भैया रे, भैया रे, तुम जा, अच्छा, तुम जाओ, सुनो, सुनो, कहाँ जाएं? जब कही थे, हटो। अब समझ लो, फोड़ दे, तुम पैसा निकालो, बिन पैसा निकाले जाए ना हो ना, मार तलाक से। तलाक से मारे हो? हाँ। अब्बे समझ लो, मिला के फोन 100 नंबर गाड़ दे, कटवा नहीं, चुप्पा पैसा निकालो, या फिर चुप्पा पैसे चले जाओ, समझ लो। पर 100 नंबर। अच्छा, दी थे, रुको, कै रुपया दे दी? भवा तो 300, 100 रुपया ले दो, चले जाओ, का बताई? ले लो, और का बताई? ले। अब हमरे में के ना निकाल ले है यार, जाओ आगे। और तुम उहार मिल गए तो टंगड़ी तोड़ डारा। अरे जाओ नहीं, पाद लो, चलो निकलो। हाँ, इधर आ, इधर आ, इधर आ। हाँ, बताओ। तुमसे ये रास्ता निकले को कहा रहा है, बताओ पहले। ये बताओ। हाँ। ये रास्ता है, पर कोई और है नहीं तुमरे सिवा। और हमका निकले को कही, हमार घर जाए, इधर जाए के जरूरत है, हम जाइत है, हमसे कही को। रास्ता खुद थोड़ी ना कही हमसे चले का। गर्ज के बात नहीं, जो रास्ता है, रास्ता हमरे बप्पा सन 90 में बनवा के मर गया है। तो यह रास्ता हमरे भाई समझो, ई पर तुमका निकले के चाही, तो हमसे पूछ के निकले के चाही। वैसे निकले हो, तो ये पैसा फिर दो हमका जौन है। का बात करत हो यार भैया, ये रास्ता तुम्हरे बप्पा के कसके होई गे? तुम आगे जिहो गाँव में, हाँ, हाँ। पुल हो जौन है, हाँ। कि राम खिलावन को आए, देखो का बतावत हैं। कौन राम खिलावन? राम खिलावन मिश्रा, हमार नाम है घोड़ा प्रसाद मिश्रा। अच्छा। हाँ, तो ये रास्ता तुम्हरे बप्पा के हो? ये रास्ता हमरे बप्पा के है, बप्पा बनवाइन ना है। बनवाइन होइहैं, जाने थे, ठेकेदार रहे होइहैं। ठेकेदार रहे तो ठेकेदार रहे तो रोड कसके तुम्हार होई गे? ये बताओ, ठेकेदार रहे तो रोड कसके तुम्हार होई गे? ठेकेदार रहे तो जमीन ये उन्हन के लिए ना है, तो ई पर तुम निकले हो तो रुपया दो हमका, तब ये फिर चुप्पा वापस चले जाओ। तीन पाँच न करो, हमका निकले दो भैया। हाँ। नहीं, अब्बे हम पुलिस का फोन लगइबे और मोदी सरकार की यह रोड है, बप्पा मेरे ठेकेदार रहे होइहैं। ठेकेदार की रोड ना होत है। उससे ना मतलब भाई, जमीन उससे ना है। सुन लो, सुन लो। हाँ, जमीन हमरे बप्पा के है। और न देहो पैसा, तो मिलाए फोन 100 नंबर चुतरा कटवाए दे तुरंत अब्बे। ठीक है, तो पैसा चुप्पे लाओ, निकालो 100 रुपया खाली। अच्छा, तो नगद तो रुपया नाई है, नाई मानते हो तो हम ऑनलाइन किहे दीत है। हाँ, तो करो यार, मुँह देखा तो सारे के हम लोग कोनो पहली बार देखी थे। चलो, कोई बात नहीं, क्यूआर कोड दो। हाँ, करो। वैसे कै रुपया कइ दी? 100 करो, 100। कुछ कम ले लिया। अरे करो ना, अब बुला लो तुरंत। अच्छा, बुलाओ ना भैया, हम करो, करो। देखो भैया। ठीक बा। हाँ, देखिए। घोड़ा प्रसाद मिश्रा। यार, नाम तो इनमें घोड़ा लिखा है। हाँ, ठीक, होई गया, ठीक। हाँ, होई गया। ए, रुको, रुको, रुको भैया, रुको तुम। यार, वो जो रास्ता में मिला रहा है, हाँ। जिका पैसा दीन गा रहा है, वो हमका लागत है साला ठेलुआ है यार। हमहू के लागत है। लागत है ना? हाँ। चलो साले के बतावा जाए। आओ, आओ। भैया, ए, का है? का है नहीं, हम समझ गए हैं, तुम हमका बेवकूफ बनाए हो ना? अरे, बेवकूफ ना यार, हमरे बप्पा के रास्ता यार। यार, तुम्हरे बप्पा के रास्ता ना है, हम दोनों जने जान गए हैं। गिरा दे इनका।